तो है नहीं तोरे सबके। अरे यार भैया, गलती होइ गई भैया, काहे था तउआ था यार। ना खिलाओ भैया, ना खिलाओ। कहो राकेश। हाँ। यार, दुपहरिया में खाए पी के आए, हम कहे चली ताश ओश खेली, तो हियाँ यार कोई मनई नहीं दिखाता है। यार, हम तो बैठे तो वही ताश खेलबे तो। अरे, ते अकेले खेलबे यार? हाँ यार, सोचत हम ये रहे, लेकिन दुइये जने यही है। हाँ। मजा आए ना। तो वही रोडवा पे खड़ा होता तो जौन है गदेलवन छुट्टी भई हो। वहीं से एक आध दू ठो पकड़ लेते ना, तो मच जात थोड़ी देर, मजा आ जात। गदेला खेल जाए देखी तो। अखनी खेला थी ना आजकल गदेला सब खेत, सब जाना थी। देखा तो दो तीन ठी आवत, हाँ, जाते देख ली। हाँ, हाँ, जाते। बैठे रहे, हाँ? हाँ। ए, ए, तहीं रुका यार भैया। हाँ। तू सब ताश खेलबे? नहीं। यार चला खेल ले यार। ना यार, हमरे अम्मी बिगड़ी हैं, स्कूल के छुट्टी पे हट जाते। अरे रुकबे, तोरे अम्मी ना बिगड़ी हैं, चला खेल ले थोड़े से भैया। काम से तोका ताश खेले वाले दिखाई थी। अरे यार, मान ले ना खेले, चला खेल इंजे, तहीं हमारा टाइम पास हो जाए यार। ये जने हमारे दोस्त कोई बैठा है। लेकिन यार, जाती घरे मम्मी मारी। हमारी मम्मी बिगड़ी है। यहाँ तेरे अम्मी ना आया, चला, उससे पढ़े लिखे कुछ होए वाला नहीं है। अच्छा। चला ताश खेले जा, बाद में फिर पैसे से कमाया बढ़िया से। चला, चला। चला। चला वहीं था बैठा, बैग वैग धई दे पे। देखे लौंडे लिया है ना, अब मजा आए। बैठा, तू चला, और सब केहू बैठे, सब केहू यार। बैठा, बैठा, ढंग से बैठा। बाकी यार, रेमन एमू का लगा, तमू चला। बैठा, ठीक, ठीक। बैठा हो, तुम बैठा। लेकिन ये एक बात यह है, हाँ। पैसा फोए। हाँ, पैसा फोए। पैसा फोए। लेकिन यार, हम तो ना ले। अरे यार, तू ना ले यार। तोरे साथे ले वही है। जब ये हम देखल है हो गया। जब ये ना बा। ना ले यार। तो हम देखते हैं। हम ले ले। चला, हम दे देते हैं तोका उधार, ठीक है? ठीक है। अब अगर जब जीत जा, तो अपने घरे से लाके दे दे हमका। ठीक है। सिर्फ पैसों से खेले सीखे रहा है। बाद में ना एक पढ़े लिखे कुछ मिलत नहीं। हाँ, जब सही में? ताश खेले लगबे, पैसे कमाए लगबे ना, तो बहुत मन कहा ताश ओश खेले खातिर। चला, हम पैसे ले ऐठी बैठ, ठीक है। हम कहते यार, अरे। यही धरता है, 100-100 रुपये फोए। 100-100? चला, ताश बांटा। 100 रुपया को है बस। हाँ, 100-100 फोए। के जीते? जे जीते, जे लग जाए, कहो ना। चला, चला। बैठो यार। सही से बैठा है, चला। बैठा यार। और हम चला हो। ये हमारा, ए, दिखाओ जी ने उल्टा बांटा था। हाँ यार। ले, फिर उल्टा धरे होगा। चल, हाँ, चला। इतना दिन से खेलता है, लेकिन लंठाई हो जात कबो कबो। अरे यार, वो तो दिमाग है, अरे भुला गया। वाह, खीरी बा। ले काटा। हम काटब। हाँ। ले। अरे पूरा काट जात बे। ये मोल है। ला दे। अच्छा, जोर से काटा यार, मस्ती ना कर, जल्दी खेला यार, भाई, ले। केवाई गई है तब। ये हमारे, तू ले। हमका दे। चुप्पे से दे। पूरी बड़ी किया गा। देखी तो है। हट। देख। ई तो है यार, ले। जल्दी से बांटा दिया जिन हथवा में। देख, देख लेत है। बस। ले। चल। अरे हमार दे। बस, बस, हो गई। देख, देख के दे। पाँच तो गया बराबर, बराबर। एक, इतना सही दे, बाद में बांटे फिर। चला। चला। पहले नहीं चलिए, चला। चला हो। चला। चला, अभी कहते चक्की घूमे। हम सबसे बड़ी धरे ही। चल बे, का लखत है? देखा, कट गए। अरे यार। चला। चला। अब सबके चला हो, चला। चल बे, का लखत है, चला। चल बे तू। काट लीन। कहाँ कटी? अबे ही लौंडा बाकी है। देखा, यो हमार कट गए। Oh no! हाँ, देखी बची है। तोका ज्यादा मिल गई लागत है। 100 रुपया हम जीत गए, ठीक है? तो फिर से होगा, रखा पहले। फिर से होए? हाँ। हाँ। चला। चला। लो, फिर से बांटा, फिर पूरा बांटा। नहीं, जब है ना, ले यार। रोक दे, रोक दे, रोक दे, रोक दे ना, रोक दे, रोक। काटी? अब ले ले बांटा भाई, हम जाते ही। कहाँ हो? अरे हमारे घरे यार बलुआ है बा। तो यार कहो, ऐसे बीच में भाग जाबे यार। अब जाते ही, तू सब खेला ना। चला ठीक है, सही से बैठा हो। हाँ, हाँ। कितने पे होए अबकी? अबकी 500 रुपया हार गए, अबकी 10 पे होए। अबकी 10 पे होए? हाँ, हाँ। चला, इहो अबकी हमारा यहाँ लागत है। लक्ष्मी माई, हमरे न मुआओ। तोरे में कहाँ जाए, हमरे माई। पूरा बांटा। हाँ यार, काटा। हाँ? सही से खेला, नहीं 10 रुपये बाहर लग भाग ले, देबो ना, फिर सही हो जाबे भाई। हम ना पाए तो। हाँ, खेल लिया ना, कट ले आबे। तीन ठे ले आ ना। हमक तीन ठे दे। तीन ठे ले। देखा मैं खिले या दू ठे दे। तीन ठे मैं, इतना दे दिया। ना, यो चला। बात है यार। पहले तो जीत ले तो। चला। चल बे। का लहक गया हवे, देव खा भरे का। कट गए। चल बे तो। हट गया। एक्का बाहर है ईंटा के देखिया। चला। चला। जीत गए देखिया। भैया ही 10 रुपया हम आया। नहीं, नहीं, ए, पहले चुप रहा। जीत जीत चैनिया बनवाई ऐसे 10-10 रुपये, ठीक है? हाँ, पैसे दे। क्या कहा पैसा? अरे हम जीता ही यार, कहीं तो पैसा दे। चल रे। हम जाते ही घर, ठीक है? अरे यार, जीता ही तो काम तो पैसा दे यार। ना, हमार पैसा यार। जीते के बाद झूठ ना पैसा यार, हमार पैसा यार। फिर से होए? हाँ। यार, ना ती घरे यार। नहीं, फिर से होए। ले, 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 ले। अरे, चला, खेल ले, फिर से, चला। सारे जान नहीं लागत है। बैठो, बैठो। क्या पैसा? आप पैसा बांटा। 10 रुपये मिली या कि फिर सारे 10 रुपये मिले लागत है। जल्दी बांटा, हमका देर होती है। बांटा। हम बांटे? ये सारे इनका स्कूल ही भेजे करा, नहीं आज ताश खेलता है। चला इनके मैं बताई था। चल। यार हे, हाँ। एक काम कर, अब खत्म कर, चली घरे यार। हाँ, चल, ले, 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 ले। चलो। हम सब हम जात ही घरे। हाँ, चला, तू सब जा अपने घरे, लेकिन क्यों बताया इनके ताश खेलते रहे, ठीक है? हाँ, ना बताओ, ना। हम ना बताओ कि तू सब ताश खेलते रहा। चलते, चला, तू सब जा, जा अपने घर जाते, ठीक है? ए, यार, रुको, हम का बते? कहो सनी भैया, तहार लड़को देखा ता राकेशवा साथे ताश खेलता, पढ़े खातिर भेजे है, राकेशवा के साथे। क्या बात करता? सुनत गया? कहाँ बतावा, तहाँ ताश खेलता है राकेश साथे। और तो बताई थे उनका तीनों जने का, हम कहाँ ताश खेलत हैं, आवे दे। हम जाते भैया, हम आज उनका काम बताए चाहते हैं, अपने लड़के सुधार ले हम आए। ठीक है, आवे दे, शाम में बताए दे। हम जाते, ठीक है। कहाँ रह गया था सब यहाँ? स्कूल में। आज ऐसे कितने लेट हुआ स्कूल से? आज का कहती छुट्टी भई ना 1 घंटा पे, फिर का कहती हम सबे आवत रही। हमका एक जने बताएं कि जौन ताश खेलत रहा था सबे। खेलत रहा था सबे। हाँ, हाँ। नहीं। हाँ? झूठ बोल गया? नहीं। झूठ बोल गया? रुका, उन्हों सही बताए तो, उन्हों बताए। कहाँ? चलता है भाई, जो ना राकेश और राजेश दोनों जने बताए थे। बात करता लड़के। चला ठीक है। अब भाई चलता ही, रुका। चला। अब आज ही ताश खेलने बहुत मजा आया। हाँ, मजा तो आई है। मजा तो आई है, लड़के बर्बाद करता है ताश खेल खेल के। ए भैया, कहाँ भाग है यार तू? ए? हेमू देखा, हेमू, हेमू सुना। का भैया? लड़के काहे बर्बाद करता? अरे यार भैया, हम लड़के नहीं बर्बाद करते रहे यार, हम तो वहीं बैठे रहे, एक गजल हो जाए, हम बुला लें क्या, तहीं ताशो देख ले। तो समझ में ना आवता है, लड़के बर्बाद करता है। अरे यार भैया, का उन्हें अब खिलाओ, चल आओ तू खेला यार। लो लड़कियां हैं, तू बड़वा रहा। अरे यार हम बड़वा रहे यार, वो हमारे भाई का राजेश कहे ना कि बुला ले, तनी बैठ देख लें गजल भाई। तू ज्यादा हो जाता, ठीक है? लेकिन तो है नहीं तोरे सबके। अरे यार भैया, गलती हो गई भैया, कहे था तउआ था यार। ना खिलाओ भैया, ना खिलाओ, ना खिलाओ यार।